दुल्हन का हो? ए अम्मा, लो चाय पी लियो। कै बजत बा दुल्हन? ए अम्मा, 6 बजत है। इतना जल्दी दुल्हन चाय बना डारे हो? अम्मा, बना डारे। अच्छा ए अम्मा, वही कहाँ गए? समझ में नहीं आवत कहाँ गए हैं, देखात नहीं हैं। ई जनिया कहाँ चला गए हैं? कितना नीक हमार पतोह ही, अभी हम सुत के उठते हैं ना, और ये खटिया पे लग जा पानी हमें दे दीस। ए अम्मा, चाय पी लो सब के, अब खाना तो चलो खाना खा लो, खाना बना डारे हैं हम। अच्छा दुल्हन ठीक बाटे। अम्मा, वही कहाँ गए हैं? अरे वे लंगिया है दुल्हन, जाओ देखो वे लंगिया। ए अम्मा, तोहर कुछ भी खाए मन करे तौन कहो, हमसे हम बनाए बनाए तुम्हें खवाइबे। अम्मा, तू बिल्कुल घबराए ना, संकोच तनिको ना करे, जौन तू कहो तौन हम करबे। अच्छा दुल्हन, अच्छा ठीक बाटे। अम्मा तो चाहवा पी लिया, हम जाए उन्हें खीर के चाहवा दे दिए। अच्छा दुल्हन ठीक बाटे। कितना नीक हमार पतोह ही, कितना समझदार ही। देखो, अभी इनके उठी है ना, तुरंते खटिया चाह पानी कुल पाई है। हमार पतोहिया कब उठी कौने रात के, जो इतना सौकेरे बनाए डारिस। का अम्मा, कुछ कहा चुका अरे हुआ कही के? नाही दुल्हन, कुछ नहीं कही था। हे भगवान, हे भोले बाबा, सबके ऐसन पतोह दी हमरे पतोहिया खातिन। अम्मा हो, चाह पी लो और चलो तोहार कपड़ा ले फटाफट नहा लियो। अम्मा एक बात बताई, 8 बजे से पहले औरत को नहा लियो चाही, जानी कि नाही अम्मा? औरत सुबह सुबह नहा लेतिन तो लक्ष्मी वास करतिन, घर में बरकत करतिन, दुख दलिद्दर नाई रहत है। हमार दुल्हनिया, कोनो चीज के तुम्हार कमी होई, घटे बढ़े, कोनो परेशानी के, तो हमें तुरंत बताए ना बच्चा। दुल्हन हो, जैसे क्रीम, पाउडर, शीशा, रेजा, लाली, लिपस्टिक, सेनुर, टिकुली, जौन हो तौन कुल, जौन घटे तौन कुल बताओ हमसे, बाजार से खरीद लावा करबे। दुल्हन हो, तनिको संकोच ना करो, फटाफट बताओ, हम तोहरे महतारी के समान हन। हाँ अम्मा, सही कहते हो तू, महतारी के समान ही तब तो हम तोहरे इतना ख्याल रखी था। ए बहिनी बाबू लोग, जे वीडियो देखत हो, आप लोग से हम हाथ जोड़ के विनती करी था, बड़का जीजी होई, ये वीडियो फुल वॉच करो और लाइक करो, शेयर करो, चैनल के हमरे सब्सक्राइब करो, नए आए हो हमरे चैनल पर तो हमरो सपोर्ट करो भैया बाबू लोग, मोटका जीजी के ऊपर तक पहुँचाओ। आप लोग से हाथ जोड़ के मोटका जीजी विनती करत हथिन कि हमरे वीडियो को ज्यादा से ज्यादा देखो, शेयर करो। और हाँ, एक बात तो भुलाई गया, कमेंट में अपन प्यारा प्यारा राय मशवरा दियो कि कौन मेर के वीडियो आप लोग के चाही, कौन मेर के वीडियो आप लोग देखे चाहत हैं। इहो बता दिया जाए भैया लोग कि हम वीडियो नीक बनाई थे कि नहीं। हे दुल्हन हे, अब तू पुरान सिरान हो गई, अब कोनो चीज के परेशानी होए तो घर में दिक्कत ना झेलो, बताए दिहो। अच्छा अम्मा, तू फटाफट चाय पी ले, हम जाके तोहार साड़ी साया लेके आई था। हाँ हाँ, जा हमार दुल्हनिया, जा हमार पतोहिया, हमार बच्चा, जा। बहिनी का कही अब तोहरे लोग से, सब लोग कहा था कि पतोहिया सुरु सुरु मा तो सुधरी रहा थी ना, अब बाद में बिगड़ जात है। लेकिन बहिनी कहे के नहीं चाही बतिया, हमार पतोहिया साल भर से ऊपर हो गया है, लेकिन हमार पतोहिया उतना ही ख्याल रखत ही बराबर है। सबके साथ बदली नाही बहिनी हमार पतोहिया। भगवान करे केहू के नजर न लागे हमरे पतोहिया के। हे भगवान, जितना बूढ़ी बाटे न, सबके ऐसे पतोह दिहो, सबके घर स्वर्ग बने भगवान, सबके घर संभरे, सब एक समान रहे। अरे भैया, अब का कही, हमार पतोहिया इतना नीक के चाय बनाए ही कि मना कहा तो कुल एक्के लागे पी ले, इतना गजब के खुशबू आवत है। बहिनी जाई था हम नहाए, अब आप लोग वेट करो थोड़ा सा। देखो अभी ने सुतते हैं, ला जगाई इन्हें। स्वामी, ये स्वामी जी, उठो जी, अभी तक सुता हो? का गोहरावत हू? अरे उठो, चलो चाय वाय पीबो, कि अभी ओल्ले रहबो, सुबेर होई गो, चलो। कै बजत बा, ए जुनिया कहा तो चलो चाय पिए, चाय पिए। अरे स्वामी, 6 बज गए, 6। ए जुनिया तू चाय बनाए भयो? हाँ, चाय बनाए भैन, खाना बनाए भैन। चलो नहा धो लो, खाना खा लो, चाय पी लो। चाय पी के अपने काम में तब लग जाओ खाए पी के। मोटको तू केतना नीक बाटियो, इतना सवेरे सवेरे सबके ख्याल रखत आटियो। तोहार निदिया पूरा भा कि नाई भाई, सबके ख्याल रखे के चक्कर में अपन निदिया तू गवा देती है, सुततो नहीं बढ़िया से। स्वामी हो, 4 बजे रात का हम उठ गए हैं। आप लोग के प्यार दुलार पावे खातिर हम 4 बजे का 12 बजे रात उठ के खाना पानी बनाए डारब। हे भोलेनाथ बाबा, ऐसन मेहरारू हमें सातों जन्म तक दिहो कि हमार ख्याल रखे, ऐसे हमरे घर परिवार वालन के ख्याल रखे, हमरे घर के खुशियों से बरकरार रखे। ऐसन पत्नी हम पाए धन्य होइ गए, धन्य। हम सबसे बड़ा किस्मत वाला रहेन, जौन हमें ऐसन पत्नी मिली। हे भगवान, ऐसन पत्नी सबके मिले, जौन बिछौना पर से जावे गोहरावे, चाय पानी, खाना दाना, नाश्ता पानी सब गोहरावे आए, खा ली चलो। अब उ जमाना आई गया कि मेहररुआ तो पड़ी रहा थी, मर्दवे जाए था चाय पानी रेडी कर देता, गोहरावत बाटा, उठो जानू चाय पी लियो। मोटका तू बड़ी सुंदर याटू, ये तोहार मुस्कानवा हमार मन मोह लिया था, इतना सुंदर ही तू। अच्छा चलो चाय वाय पिए, होई गए बस, अब बहुत तारीफ की हो। मोटका है, तोहार खूबसूरती, हष्ट पुष्ट, तंदुरुस्ती कुल भगवान ऐसे बनाए रहे। तू सातों जन्म में हमें मिलो, ऐसे ऐसे हमार ख्याल रखो सातों जन्म में। हे स्वामी, हमरो यह इच्छा बाटे कि सातों जन्म आप जैसे परिवार मिले, हम आप जैसे परिवार के सेवा करी। हम अम्मा सेवा करे में बहुत आनंद आवत है आप लोग के। अच्छा, अम्मा के चाहवा दिहो? हाँ, अम्मा के चाहवा दे आए, हम कहन लाओ तुहूँ के जगाई दी। अच्छा, तू फटाफट आओ, नहाओ, ब्रश व्रश करो, ऐसे बैठे रहो तो बतुआवे करबो। जल्दी से आओ, भुलाए न जाओ, फिर से बोल ले जाओ। ऐसन पत्नी सबके मिले भगवान, केतना ख्याल रखेली। हमार दोस्त लोग कहत रहन कि शादी कइके बर्बादी होइ जात है, लेकिन हम सोचित, हम जान गएन कि शादी कइले के बाद घर आबाद हो जात है, सुंदर बन जात है, घर के शोभा बढ़ जात है जब घर में मेहरारू आ जात हैं तो। अरे बहिनी, ई का होइ गया? अम्मा नहाए भइन, अम्मा के कपड़ा उपड़ा तो घर ही में रह के बहिन। ए, हाले ले दे कपड़ा तो अम्मा के। अरे अम्मा, अरे अम्मा, बचा ला, गिर गइली हो, उठावा अम्मा। अरे अम्मा, उठावा हो। अरे दाई रे, तो दाई गोड़वा टूट गवा। अरे मैया रे मैया। ए अम्मा, अम्मा हो, कहाँ गई? अरे सासू अम्मा, कहाँ गई? उठावा हो, सासू अम्मा। जल्दी आओ, सासू अम्मा, जल्दी आओ, टूट गया गोड़वा। अरे दाई रे दाई, ए बापा रे भाई, मेरे पतोहिया गोड़वा टूट गया। पता नहीं कहाँ दिना भर यहाँ चुआर करत रहेलिन, तू बाटी दुल्हन। दुल्हन, दुल्हन, कैसे गिरू? उठो दादा, कौन में चलत रहे गिर पड़ी? अरे दादा, गिर गन चटाई गया, गोड़वा में लग गया चोट। हम कहे ना हाथ टूट जाए, कपड़वा दे आई जल्दी से, लेकिन गिर पड़न बाज के। अरे अम्मा, गोड़वा ना उठत बाटे। अरे बाप रे बाप, अब का होई? टूट गया गोड़वा। अरे दुल्हन, तू के कहे रहा दन फंदन में चले गए? लागत है ये गोड़वा टूट गया। अरे अम्मा, सोच रहे हम तुम्हें कपड़ा दे आई, नहात रही हो। अरे दादा, अरे दादा, बहुत पिरात है रे बाबा। अरे दुल्हन, तू दौड़ते रहा थियो, दूसरे ख्याल रखे चक्कर में अपन गोड़ हाथ तोड़ लेबू, दिन भर हाथ सेवार करते रहा थियो। अरे अम्मा, का भा? अभी तो घर में गए रही, चाय पानी सबके दीस, कैसे गिर गई? अरे भैया, आवत रही दौड़त दौड़त, हमें कपड़ा दिए बे, बस गिर गई, गोड़वे टूट गया। अब का होई भैया? अम्मा, तू मांगत रहा वो कपड़ा लत्ता चिल्ला चिल्ला के, तोहरा आदतिया सही नहीं बाटे। अरे बेटा, हम कुछ नहीं कह रहे हैं, अपना दुल्हन कपड़ा लेके जात रही। नहीं अम्मा, गलती नहीं है, अम्मा नहात रहे तो हम कहन ले जाए कपड़ा दे आई अम्मा के, बस हाथ गिर पड़न सड़िया। अरे दे दे दे, अंगूठा में बाज गया धोतिया, बस गिर पड़न। लागत है गोड़वा के नसिया चढ़ गया, बिचक गया है गोड़वा। या अम्मा, जा गोमिजन ले आओ, जा, जा, वो लगा दी गोड़वा में, कस के चोट लग गया है, जा। हमार गोड़वा ना छुओ, सब बहुत पिराता, ना छुओ। या मैं है, चल ले चला जाए, एक खटिया उठी पे लेटावा जा, दवाई करावा जा, ले चला जा, चल। बाप रे बाप, अब का होई? इतना सबके ख्याल रखत रहे, अब का होई दादा? हमरे सब जनी तो वैसे टूट जावे। चलो, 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 तनी बाम लगा दी गोड़वा में, चलो। कोनो मेर के भचक भचक के चलो, तब तुम्हें घर में सुताई बढ़ियन से। दुल्हन, यहाँ तनी चंगरा लगा अपन, तनी जानते हैं तो भारी भरकम है, कैसे हम लोग थाम पाइब? नहीं अम्मा, बहुत पिराता, हम ना चल पाइबे अम्मा, ना चल पाइबे हम। लागत अम्मा ज्यादा चोटाई गई, गोड़वा एकर करिया खइया है, तबे नहीं चल पावत ही। अरे बाप रे बाप। बहुत पिराता गोड़वा, बहुत पिराता। अरे बाबा रे, हम ना जा पाए, हमार शरीर बहुत भारी बाटे। हम चलो तो कहूँ हड्डी गुड्डी और टूट जाए। एक काम करो, सब जने डॉक्टर के बुला दो। एक काम करो, ये डॉक्टर के बुला दो, हमारी ही दर्द दवाई हो जाए। एक खटिया बिछा दियो। हाँ बाबू, सही कहती है, शरीर एकर भारी बा, अब कहूँ चले लागे, चल के ठाव ठाव गिर जा, तो कुल और दूसर को गोड़वा टूट जाए। ई खटिया रे बच्चा ही बिछाए दे, जा ले आओ। अरे डॉक्टर साहब, ये दौरी दौरी जाते नहीं घरा, उठो सड़िया में बझाई गए, बस गिर पड़ी। देखो बहुत सीरियस हैं डॉक्टर साहब, कुछ बोलत तोलत ना हैं। कौनो बात ना है, सीरियस ना है, खाली गोड़े में लगा, गोड़ भी ऊँची कहा, चोट ना लगा, ठीक हो जाई, टेंशन ना लियो। हाँ डॉक्टर साहब, एन्ने ठीक कइ दे, जितना रुपया लागे उतना हम लगाइबे, एन्ने रहे तो हमरे पूरा परिवार ना जीबे। लेकिन एक बात और है, इनका एक्सरे करवाना पड़ेगा, देखना पड़ेगा कि चोट ज़्यादा लगा है या कम, कहीं मोच ही है या फिर और कुछ है, फिर हड्डी टूट गई या कोई नस चढ़ गया है, कुछ तो पता लगाना ही पड़ेगा ना क्या हुआ है इनके पैर में। अरे डॉक्टर साहब, जितना लागे रुपया उतना हम लगाइबे, खाली बस हमरे मेहरारू के पैर ठीक आ जाए के चाही। अच्छा डॉक्टर साहब, ये बतावा जा, कितना खर्चवा लागी? यार, तुम तो खर्चे पे लगे हो, खर्चा क्या करना होगा, पहले मुझे काम तो करने दो, उसके बाद जो रुपया पैसा लगेगा दवाई में, एक्सरे में, मैं बताऊंगा ना। डॉक्टर साहब, खाली मेहरारू के सामान उतना फेंकित है, लेकिन जितना हो सकत है उतना कम में करियो। अरे डॉक्टर साहब, हमरे मेहरारू से बढ़ के कुछ ना है, जितना रुपया पैसा लागे हमें घर दुआर बेचे को तो हम बेच देब घर दुआर, लेकिन अपने मेहरारू के गोड़ जरूर हम ठीक करवाइब। आपको बताऊं, अगर हड्डी में कोई परेशानी होगा तो ऑपरेशन करना पड़ेगा इनका। तब डॉक्टर साहब, ऑपरेशन में कर दिया जा, ऑपरेशन हो जाए ना तो जल्दी से ठीक हो जाइए। डॉक्टर साहब, ऑपरेशन में कर दिया जा ना, लेकिन ऑपरेशन करने के बाद भी एक समस्या खड़ी हो जाती है, पैर पूरा भचकने लग जाएगा, एक पैर आधा कटवाना पड़ेगा फिर। अरे अम्मा, हम का सुनी था, देख ले का कहा था डॉक्टर साहब। देख का से का होइगा तोरे संस्कारी पतोहिया के, हमरे संस्कारी दुल्हनिया के का होइगा, गोड़वा कटावे के परी। अरे मोरे मैया, ई का हम सुनी था डॉक्टर साहब का कहा था? हमार गोड़वा जब कटवावे के परी तो हम कैसे सेवा करब अपने घर परिवारन के? अच्छा डॉक्टर साहब, कौनो भी जुगाड़ करके, चाहे जौन जुगाड़ करके, हमरे मेहरारू के गोड़वा भर बचा लिया जाए। अरे भाई चुप रहो, शांति से काम लो, तुम तो रो रहे हो लेडीज की तरह। पहले चुप करो, आंसू बंद करो आप, पहले चुप हो जाओ। अरे अम्मा, इनके बिना हम ना रह पाए। इन्होंने हमार बहुत ख्याल रखा थे, हमार नसीब रहे। अच्छा डॉक्टर साहब, पहले दवाई दियो, कितने दवाई से ठीक हो जाए। अच्छा ठीक है, मैं दवाई लिख कर दे दे रहा हूँ, मेरे क्लिनिक पे आना, मैं वहाँ पर दे दूंगा दवाई तुम्हें। और एक बात ध्यान देना कि इनको बिस्तर पर से अकेले ना उठने देना। भी ये उठे, इनके पास दो लोग सपोर्ट में रहना चाहिए, नहीं तो इनका भारी शरीर है और फ्रैक्चर होने का डर है। 4 से 5 दिन तक इनके सेवा में लग जाओ आप लोग। तो इनका पैर, जो मैं कह रहा हूँ, भगवान न करे इनका पैर कट जाए, भगवान इनका पैर बचाए। डॉक्टर साहब, तनी भे चोट में इतना बड़ा समस्या आई गया? अरे भाई, समस्या क्यों नहीं आएगा? गिरी है एक बैग, पूरा जो हड्डी था अंदर का वो चिथड़ा हो गया है, मतलब उसको जोड़ने में अभी समय लगेगा अंदर से। वो जुड़ भी सकती है और नहीं भी जुड़ सकती है। अगर नहीं जुड़ेगा तो उसी से कैंसर हो जाएगा, अगर पैर नहीं काटेंगे तो। अच्छा ठीक है डॉक्टर साहब, ठीक है, जो आपको सही लगे वो किहो। मेरा राय मानो, अभी दवाई खिलाओ, फिर 2-4 दिन के बाद जो कंडीशन रहेगा वही बताना, उसी के हिसाब से दवाई चलेगा। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। अम्मा, चलो चलो, हमरे सब काम करा जाए ना, आराम करे दियो। सारा गलती हमरे रहा, दुल्हनिया हमरे ख्याल रखत रहे ना, हमार कपड़ा आने जातन, दौड़े दौड़े ना गिरतन दुल्हनिया। भगवान, ऐसन कौन गलती करे रहन जौन इतना बड़ा दंड हमें दिए भगवान? कौन गलती करे रहन हम? अब हम अपने बूढ़ा, अपने आदमी की सेवा हम कैसे करबे? मलकिन हो, ये मलकिन। हाँ, का कहत बाटो? दवाई लेके आए थे, खा लियो ना। हम कहन जाए देखी जागा जोड़न की बोल इनकी सोवत ही। बता भगवान, इतना बड़ा मुसीबत दे देन। हमरे रहते हुए वे लोग काम करा था, कितना परेशान हुआ था। हम सासू अम्मा कितना ख्याल रखत हैं, एक गिलास पानी नहीं लिए देते हैं। अब देखो सासू अम्मा सारा काम करे के पड़त है। अरे पगला ना, कोनो काम नहीं करे के बाटे। कहियो तू करे, कहियो हम करेन, कहियो अम्मा करेन। का एक दिन, 2 दिन काम करे से केहू घिस थोड़ो जाई। इमे नहीं कहा जात बाटे। आराम से दवाई खाओ, ले आई दवाई, जाके पानी ले आई, खा लियो अपन आराम से दवाई। अरे बेटवा, बेटवा, है आओ तो। का हो अम्मा, का चिल्लान करत ही तू? का चिल्लाए थे बेटवा, का बोल चिल्लाए थे? कुछ ना चिल्लाए थे। यहाँ बैठा, एक ठो बात बताई बेटवा, का करत रहो तू? अरे अम्मा, दर्द दवाई देत रहन, का और का करत रहन? जानत हूँ अम्मा, समय पे दवाई नाई दियब। डॉक्टर का बताए रहा कि दवाई नाई दियब समय पे तो ओकर गोड़वा नाई ठिकाई। इहो जानत हूँ कितना उ रहत रही, नीक काम गुम करत रही, हमरे सबके आराम रहा। अब सारा काम हमरे सबके करे के पड़त है। का बेटा, तू पगलाई गया? हाँ, कह रहे ना दवाई खवाइबो, कह रहे खवाइबो। का भरे अम्मा, जब तक ना टिकाए तो दवाई खवाई के पड़ी ना। तू जानत हो ठिका जाइए, बहुत जानत हो तू। अरे अम्मा, आशा बाटे कि हाँ ठिकाई जाई, तो उ आशा नाई छोड़े चाहिए अम्मा। आशा नाई छोड़े के चाही, आशा नाई छोड़े के चाही। अरे ओकर छोड़ो बहाओ, ओकर जिंदगी भर सेवा पानी केहू ना के पाई। का रे अम्मा, पगला उगला गया है तो का अम्मा? ई का कहत है ते? पगला नहीं है बेटवा, पगला नहीं है ना, हम सही कही था। ओका छोड़ दे, जौन जीव के बवाल खत्म हुआ। सुनो, हम तुहा समझाई था। और सुनो, इतना बड़ा घर दुआर बाटे अपन, अब कोनो नात बात आवे, भचकत भचकत निकरे ही, तो कितना बेइज्जती हुई हमन के, हाँ? कितना बेइज्जती हुई हमन के। ये अच्छा थोड़ो लागे कि बेइज्जती हमन के हुआ। हाँ, हाँ, अम्मा सही कहत है ते। लेकिन अम्मा, उ आपन हुआ, आपन हो, कहाँ का बहा देवा जा? तो माने थे बेटा, उ आपन हो, लेकिन एक बात हमरो कान खोल के सुन लियो। ओका छोड़ दे, हम तहार दूसर शादी कर दी, बढ़िया स्टैंडर्ड मेहरारू ले आओ। अरे अम्मा, ते पगलाई गया है का? नहीं बेटा, हम पगलाने ना है, हम सही है ना। कान खोल के सुन ले बेटवा, अब तहार यार दोस्त पार्टी उर्टी करे, कहूँ फंक्शन वंक्शन करे, फंक्शन में जाबो, भचक भचक के चली, कितना तहार बेइज्जती हुई। नहीं इंसल्ट हुई, तू का तुम इंडोर नहीं ला, नहीं सोचो चाहो एकर बारे में। तहार दोस्त लोग का कहिए? कहिए, "हे लंगड़ी फचकइया मेहरारू ला, लंगड़ी फचकइया मेहरारू ला है।" कितने इंसल्ट होई, कहूँ देखावे लग रह जाओ पार्टी में जाबो तो। हाँ रे अम्मा, ई बात तो बिल्कुल है, तो सही कहत है, बिल्कुल 100 टका सही कहत है अम्मा। लेकिन अम्मा, एक बात तो और बाटे, अच्छा से दवाई कराए दे तो ठिका तो जरूर जाई ना। बेटा बाबू, ठिकाई उकाई नहीं, ओकरे गोड़े में पड़ गया गांठ, अब ना ठिकाई, वो ऐसे रही, भचक भचक के चली। हाँ अम्मा, सही तो कहत है, डॉक्टरो कहत रहा कि गठिया ठिकाई कि नहीं ठिकाई, नहीं ठिकाई तो ऑपरेशनो करे के परी, गोड़ो काटे के परी। बेटा कान खोल के सुन लियो, घर में एको काम करे नहीं पाई, तुहू बूझी, हमहू बूझी। एक बात और, कमाई धमाई नहीं पाई, जब उनके सेवा सत्कार ही करबो तो कहाँ से कमाबो, कैसे जाबो कमाए? हाँ रे अम्मा, कमवा तो बिल्कुल नहीं कर पाई। बात और जाने रहे, उनके सेवा सत्कार, संगे संगे उनके कपड़ा लत्ता, खाना पानी कुल तू ही देव परी। उनके कपड़ा फींचो, उन्हें खाना बनाए में देव, उनको दर्द दवाई दियो, पानी दियो। जब रुपया नहीं रही, कमाए नहीं जाबे तो कहाँ से उनके दवाई चली, कहाँ चले वो दवाई? हर चीज करे के परी अम्मा, सही कहत है ते। अरे बेटवा, जब मजे मजे भचक भचक के चली, तो जितना बात है आस पड़ोस, गाँव गली, नात बात में, अब मजा ली मजा। अम्मा, तोर बतिया तो सही बाटे, लेकिन बता अम्मा, हम का करी अब? हम तो कहे थे बचवा, तू छोड़ दो का, हम तहार मजे से धूमधाम से शादी करी। सही कहत है रे अम्मा, ते सही कहत है, जो नहीं लंगड़ फंगड़ वाला झंझट खत्म हो जाई। तब बेटा, वही तो हम समझाए थे, जन तू हमार बतिया नहीं मानत हो। एक काम कर अम्मा, चल वही के लगा, उससे बात करके छुट्टी छुट्टा हो जाओ, के लगे बवाल कुल खत्म। हाँ बाबू, चल। हे महे, कोनो ऑब्जेक्ट लगा दे तब्बे कहो, यह कह दो कि तोहरे लड़का नाहीं होत है, ई नाते छोड़ी था, दूसर पतोह लाई। अरे बेटवा, ई बतिया तो बिल्कुल सही कहे। ए दुल्हन, उठ रे, उठ, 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 कितना सुतबे, उठ रे। अरे अम्मा रे, हमार गोड़ा बहुत कस के पिरात है, उठ पाए। अरे अम्मा, हमें ना छुआ, ना छुआ अम्मा। कहा स्वामी, का बहरावत रहो? जिंदगी भर तू आए करबू, कोनो खुशखबरी सुनाईबू? पकड़ के तोहार गोड़वा ऐंठ देब, बस जुड़ते जौन हड्डी गुड्डी होई, तुम कुल ठिका जाई। अरे हथिन। इतना दिन होई गया ना शादी कइले लाए के, बस खाली भैंस मोटा फिर खाए खाए, ना कि कोनो खुशखबरी सुनाई। हमरा तो इच्छा है आखिर में कि नाती पोती हो, हम खिलाई। अम्मा, ई मेर काहे बोलत हो? उ समय आई तो अपने आप हो जाई, भगवान दिहे जब। अभी कौन समय निकला जात बा? आज हम चोटाई हन तबे कहे के रहा, पहले तो केहू के नहीं कहे के रहा, कहत रहा ई मेर के। अरे अम्मा, कुछ दिन इंतजार करो, होइए काहे नहीं, भगवान जहिया लाल दिहे तहिया होइए काहे नहीं। हमें पता है अम्मा, एकरे अंदर कुछ ना कुछ गड़बड़ी बाटे, ई चक्कर लड़के बच्चे नाई होत हैं। कम से कम आप तो अंदर न कहो, काहे कहत हो ऐसे ना, हमरे अंदर कोनो कमी नहीं बाटे। ए भगवान दिहे तहिया होई। हाँ, कहिए से इंतजार करा जाता, कहिए से इंतजार हमरे महतारी पुता करा जाता। अगर कोनो कमी नहीं हो तो खुशखबरी नहीं सुने के मिलत हमन के। अब तोहार कोनो बहाना नहीं चली, अब सीधे साधे से अपन नैहरे जाओ बस, और हमरे कुछ नहीं जानी। हमहू कही तो जाओ तू अपन नैहरे, बहुत सुनन, बहुत देखन तहार। अरे ऐसा ना करो, ना करो। अरे खींच के झापड़, आँख तहार बाहरे निकरि आए, बहुत जबान लड़ावत हियो। नहीं, हमें ना मारो, ना मारो, हमें ना मारो। अब ज्यादा बोलबो ना, एक गोड़वा से लंगड़ी है ना, दूसर को गोड़वा लंगड़ी कइ दे, तूर दे तहार। नहीं, स्वामी जी, हमार गोड़वा ना तूरो, ना तूरो हमार गोड़वा। ले चल बेटवा का, तुम नैहर गया, ले चल लंगड़ी फचंगड़ी के, ले जाओ। नहीं, आप तो कहत रहो कि हमें सात जन्म तो तोहरे यस मेहरारू चाही। अब ऐसे काहे करत बाड़ो? पहले तो यस में नहीं करत रहो। तो का हम सात जन्म का 7 मिनट तक अपने लगे नहीं रखे चाहे तो दूर हो जा, हमरे नजर के सामने दूर हो जा। एक जन्म तो निभाइबे नहीं किया, सात जन्म तक का निभाइबे रे? कौन मेर तो निभाइबे रे? कौन मेर सेवा सत्कार करे, खाना पानी कैसे बनाइबे? आ लड़की बच्चे तो तोरे होबे नहीं के, तो ऐसे बाँझ बहिला रहबे। ऐसे काहे कहत बाटा? सात जन्म की कसम खाए रहो कि सात जन्म साथे साथे रहब। कैसन कसम रे, कैसन कसम? कसम के ऐसी तैसी होए। ते हमरे लिए मर चुके हैं, मर चुके, बस, और कुछ नहीं है हमरे लिए। निकर न से निकर, जा अपने नैहरे, भाग, भाग, भाग। अपने भाई लगे फोन कर तो चुप्पे से कर, कर ले फोन। चुप्पे से यहाँ से जा, भाग, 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 भाग। तोर हम चमड़े निकोल ले, भाग यहाँ से, भाग। हेलो, हाँ भैया, हमरे गोड़ में चोट लग गया, तनी चला आओ तो हम आए तोरे संगरिया। बहनी, कहाँ, कैसे हम आई? तोहर घर वाले जीजा का दवाई में नहीं करावत का? भैया, करावत है। तब बहनी भी आराम से रही, यहाँ का करे आवत है? का करे है? वो परेशानी दिक्कत और होई। नहीं भैया, नहीं, ये सब जने ना जाए देता, लेकिन हमार जियरा एकदम से घबरात बाटे ना, यही से हम तोहरे लगे आइबे भैया। हमार जियरा यहाँ तनिको नहीं लागत, वहाँ अम्मा बाटे, तू रहा, बहुत भौजी जी रही है, तो हमार तनी जीवा आन हो जाई। अच्छा ठीक है बहनी, रोवा ना, तो चिंता ना कर, हम आइत बाटे, तो ना टेंशन ले तनिको। ठीक है भैया, रखित बाटे हम फोनवा, कान खोल के सुन लेते, एक्को गलत बात तोरे भाई के सामने निकले के नहीं चाहिए तोरे मुंह से, बता देत तोका हम पहले से। अम्मा रे, एकर जितना गहना गुरिया बा सब ले ले, एकर जाए ना दी एक्को पहिर के। लेकिन अम्मा, गहनवा चढ़ाए रही हम तोहार रहन तब तो चढ़ाए रही। हम गहनवा चढ़ाए रहन तब ते हमार रहे, अब ते हमार नाई हो तो हमार गहनवा अब वापस कर दिए। कान खोल के सुन ले, जितना पैसा, जितना धन दौलत रहा हमार, जितना चीज गहना और सामान रहा प्राइवेट वाला, सब सामान हमार हमें वापस कर दिए। बता देत तोका हम, हमें दई रही तब्बे जाए। आज हम परेशान करत है, हमरे पीछे हाथ धोए पड़ गया। हमार गड़बड़ ठीक है तब बताए तेरे पजन के। कहीं ना कहीं हमार गोड़वा जरूर ठीक आ जाए। चल, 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 निकल यहाँ से, निकल। तोर गोड़वा ठिका जाए? तोर गोड़ ठिकाए वाले में के हो? तोर गोड़ कब्बो नहीं ठिकाई, कब्बो नहीं, तैसे लंगड़ी रहबे, भचकबे खाली। तोर गोड़वा ठिका जाए? अरे ठिकाए को तब तक ठिका जा तोर गोड़वा। अब हमार कोनो दोस्त उस्त मिली है तो कहीं हो लंगड़ी के साथे जाता, लंगड़ी के साथे जाता। लंगड़ा भचक के कहीं जाओ, अपने नैहरे लंगड़ी भचक के मारे हो, जाने हो? या महे, तनी मुँह ठीक बना ले, ओकर भैवा यही वाला है। जीजा नमस्ते, अम्मा पाए लागी। नमस्ते, नमस्ते, आओ बैठो, आओ। अरे भैया, खुश रहो, खुश रहो, आओ बैठो खटिया पे, आओ। देखा था कितना मना करे थे कि नैहरे ना जाओ, ना जाओ नैहरे। और दवाई हम कराए थे, इलाज कराए थे बढ़ियन से, लेकिन मानत ना, इनका हाथ हम नैहरे जाओ तो नैहरे जाओ। अरे जीजा, वो हमहू सोचत रहन कि जीजा इतना मानत में होता तो का करे दीदी आवत ही बाटी। हमरे समझ में नाई आवत बा। जब दीदी नाई मानिन तो हम कहन अच्छा लाओ लई आई दीदी के। हाँ बेटवा, कहा दिन ज्यादा दिन के नैहरो नहीं क्या है ना, जब तो हमार जीव तनी आन हो जाई। और सावनो आए वाला है तो जइहे अपन तनी सावन वावन मनइहे, अपन झलुआ झुलिहे, सावन भर रहिहे, पंचमी उचमी अपन कइले तो फिर अपन देखा जाई। हे जीजा, अब ये हो तब बहनी बोलाओ हम चली। अरे यार, अब तुमसे काव कही, तोहरे दीदी के इतना सुख बाटे, इतना सुख बाटे कि काव कही। अब कौनो चीज की कमी ना, ना खाए, ना पिए, ना पहिरे ओढ़े, कौनो चीज की कमी नाई, बिल्कुल हइये नहीं है कौनो कमी। लेकिन उनके मन हियाँ नाई लागत, हाय नैहरे, हाय नैहरे, हाय नैहरे। और बहनी का हाल चाल है? ठीक है भैया। तोर गोड़ा में भी कुछ फुर्सत नाई है? नहीं भैया, आराम ना है हमरे गोड़ा। हमें ले चलो घरे रहब, हम ठीक हो जाब। आराम नहीं है तुम्हें, बिल्कुल आराम नहीं है का तोहरे गोड़ा में? आराम है, मतलब उतना आराम नहीं बाटे। चलो अम्मा की तो ठीक हो जाब हम, और हम कुछ नहीं जाने, हम जाब अम्मा की यहाँ। अच्छा बहनी, हरदम आवत रहे तोका आने, तो हमेशा सजी बजी रहत रहे, गोड़े हाथे नकुना काने पहिरे रहत रहे सोने के सामान। बहनी कुल का होई का बा? बताओ हमें का भा कुल? देखिए, हमें एलर्जी होत है, मुँह खोले बना ने, मार मार के तोर मुँह हम फोड़ देब, जान जाए। अरे हे भैया, हे गर्मी से बहुत एलर्जी होत है ना, एक तो चटाई गन तो ही कुल के नाते हम नाई पहिरत बाटी, निकाल के धई दिया हम। अच्छा, अच्छा बहिनी, ठीक कहा, तू धरे हू नीक है, ठीक आ जाए तो पहिरो आपन, रखे हो ना अपने लगा? हाँ भैया, सब बक्सा में रखे हैं। अरे सार नहीं तो तू काहे चिंता करत हो, आपन सारा सामान धरे बाटिन। वो जीजा पूछत रहन कि हाँ बहिनी धरे हैं कि नाई धरे हैं। हे दीदी, दो चार रोज और रह ले तब जाए थे फिर। नहीं भैया, नहीं, हम चलबे तो ही लागे चल, हमें लिहे चलो, और हम कुछ नहीं जाने थे, हमें लिहे चलो। मैं जा बेगवा गोली आओ तो। अच्छा भैया, जाए थे, लिहे आए थे। ए दुल्हन, तोहर बैगिया ले जा, मोटरसाइकिल धई आहन। हम कहन का ले चले तोहरे लगा, मोटरसाइकिल ला धई दे, मोटरसाइकिल भरे है। अच्छा जीजा, तब चली था हम। हाँ, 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 ठीक बाटा, चलो। आराम से ले जाओ, देखो हचकी उचकी ना लगाओ, काहे से बरसात के महीना बाटा है, गड्ढी गुड्ढा बहुत ज्यादा हो गया है। ठीक बाटा भैया, जाओ आराम से रखे हमरे दुल्हनिया के। ए बहिनी, हम बेगवा बानी थे मोटरसाइकिल, तू आओ। कान खोल के सुन ले, अगर जो लौट के आए कब्बो ते, तो के इतना मारब, इतना मारब लतवन मुकन के तही जनबे। हे अम्मा, जौन दुल्हनिया देखे रहो, वही से हमार बियाह अब कई दियो। सही कहा तो भैया, लंगड़ी भचक्की गई, हमार सबके जंजाल दूर भवा। ई का, मलकिन अभी तक सोते हिन का? मलकिन, हे मलकिन, उठो, अभी तक सोते हो तू? मलकिन? क्या सुबह से चिल्लाने लगे आके मेरे सर पर? तुम्हें समझ में नहीं आता कि ज्यादा चिल्लाने पर मेरा सर दर्द करने लगता है, मेरी नींद नहीं पूरी होती है? अरे मलकिन, हम जगावे आए हैं ना, उठ के चलो अम्मा कती फटाफट चाय बना दियो। हमें पता है तोहार आदत ना है काम करे के, यहाँ से दिक्कत तो तुम्हें होबे करी। क्या कहे हो? चाय बना दूं मैं? मुझे चाय बनाना नहीं आता है। मुझे कोई मतलब नहीं, जाके बनाओ अपनी बुढ़िया माँ के लिए चाय तुम, मैं नहीं बनाऊंगी। का कहा, तोरे चाय बनावे नहीं आवत है? नहीं, मुझे चाय बनाना नहीं आता। एक बार बोलूं या 10 बार बोलूं, मैं कभी किचन में नहीं गई हूँ चाय बनाने के लिए, ना खाना बनाने के लिए। मुझे नहीं पता किचन क्या होता है, मुझे चाय बनाना कुछ नहीं आता है, समझे? कान खोल कर सुन लो, जाओ अदरक वाली और इलायची वाली चाय बना के लाओ फटाफट मेरे लिए। जाओ जल्दी से यहाँ से, मेरे सर में बहुत ज्यादा दर्द हो रहा है। जाओ, नहीं तो मेरा गुस्सा अभी तक देखे नहीं तुम दोनों। पागल हो गई हो तुम, पागल हो गई हो। मैं तुम्हें चाय बना कर दूं? तुम्हें नहीं पता कि पति का सेवा करना तुम्हारा धर्म है? ज्यादा मुझे गुस्सा मत दिला। तू पागल, तेरा बाप पागल, तेरी माँ पागल, तेरा खानदान पागल, समझा कि नहीं? अरे तू पागल हो गई है, मैं तुझे यहाँ पर लाया हूँ अपना घर चलाने के लिए, अपना फैमिली चलाने के लिए, और तू मुझे ही ऑर्डर दे रही है। जा रहे हो या फिर एक लात दूं? समझ में नहीं आता एक बार कहने से? कब से मैं बोले जा रही हूँ, प्यार से समझा रही हूँ, लेकिन प्यार का भाषा तुम लोगों को समझ में नहीं आता है। तुम्हें क्या पता, मैं किचन में कभी नहीं गई हूँ। मेरे माँ बाप इतना प्यार करते थे मुझसे, मुझे किचन में कभी जाने नहीं दिए हैं। तुम्हारा मन हो तो जाकर बनाओ अपनी माँ के लिए और मेरे लिए भी लेकर आओ। अगर नहीं लाए चाय फटाफट तो देखो मैं तुम्हारा क्या हाल करूंगी। और तुम कान खोल कर सुन लो, मुझसे कभी ये मत उम्मीद लगा कर रखना कि मैं तुम्हें खाना बना के दूंगी, तुम्हें चाय बना कर दूंगी, तुम्हारा कपड़ा धोऊंगी, तुम्हारी माँ की सेवा करूंगी। मुझसे ये उम्मीद कभी मत लगाना, मुझसे कुछ नहीं होगा, समझा? अरे हमार रानी, ऐसे काहे बोलत बाटू तू हो? तेरी रानी गई भाड़ में, पहले जाकर चाय लेके आ तू। ये हम कहाँ पर आए के फंस गए हैं दादा? इसको समझ में नहीं आता, मैं 9 बजे सोकर उठती हूँ, आकर 7 ही बजे जगा दिया, 2 घंटा पहले जगा दिया। मेरा पूरा दिमाग खराब कर दिया, पूरा मूड अपसेट हो गया। बहिनी, नौकी पतोहिया कब ले आए हन और लंगड़ा भचक्कड़ जौन रही, उन्होंने छोड़ दिया हन। अब आराम से हमरे घर में फिर खुशियाँ बरकरार रही। अब आई गई हमार पतोहिया, हमरो सेवा करी, हमरे लड़को के सेवा करी। अरे अम्मा रे, हे अम्मा, ते बहरियन का ताकत बाटे? का है बेटवा, का है, का होई गया? अरे अम्मा, ते कहा था का होई गया है? अरे अम्मा, ऐसन लात में हमें मारिस कि हमार करिहिया चबक गवा। अरे दादा रे दादा, अरे अम्मा, ते कैसन पतोह हेर लाए, बड़ी डेंजर मेहरारू है रे माई। अरे अम्मा, हमसे चाय बनवाइस, कहा थी हमार कपड़ा धो, हमार गोड़ हाथ डबोटो। अरे अम्मा, कौनो मेर के जान बचाए तोरे लगा आए हन हम। बेटवा, पहिले पहिले दिन हो ना, शहर भर के बिटिया ऐसे हुआ थी ना, उनके ना कोनो गुस्सा रहा था। अरे अम्मा, अंग्रेजी में बोलत या, कहा थे you are my control. अरे मोरे मैया रे मैया, अब का करी हम? मतलब कंट्रोल मतलब कब्जा? अरे अम्मा, कहत बा कि हमरे कंट्रोल में रहो। अरे अम्मा, हम ओकरे कंट्रोल में ना रहबे। अरे अम्मा रे अम्मा, अब हम का करी? अरे अम्मा, आवत ही रे, आवत, चुप हो जा। सासू माँ जी, मैं सारे कपड़े बाथरूम में रख के आई हूँ, उसको जाकर अच्छे से धो दो, बस मैं बोल रही हूँ तुमसे। हेलो, इधर देखो तुम, वो मेरे कल के कपड़े थे, वो तुम्हारी माँ धोएंगी, और तुम जाकर पानी भरो, मैं आ रही हूँ नहाने के लिए, जाओ। अरे हम ना जाबो पानी उनी भरे। क्या बोले, क्या बोले, नहीं जाओगे पानी भरने? तुम्हारा गाल लाल कर दूंगी मार कर मैं, थप्पड़ मार मार के, समझे? समझे कि नहीं? ई सब कपड़ा लत्ता हमरे बस के ना है धोए के, बताई देत है दुल्हन। क्या बोली बुढ़ी, क्या बोली? तुझे भी चाहिए गाल पे चाटा? तुझे भी दे दूंगी, तेरा मुंह तोड़ दूंगी, बोल रही मैं तुझको। अरे तुम लोगों को पता नहीं है मैं कौन हूँ। बुढ़िया तू जाएगी कि नहीं, जाएगी कि नहीं कपड़ा धोने? निकल, निकल बुढ़िया यहाँ से फटाक से निकल। अरे दादा रे दादा, ई कैसन पतोह ले आए हम? अरे बाप रे, हमार स्वर्ग जैसन घर नरक बन जाई। अरे अम्मा, अब का होई रे? बड़े डेंजर मेहरारू मिल गई। अरे हऊ रही, तू एको काम नहीं करत, ऊपर से हमन के सेवा बर्दाश्त खुदे करत रही। अम्मा, हमरे सब खुदे अपने गोड़ में टेंगारी मार लिया हन। हाँ बेटवा, सही कहत है। बिछौने पे हमार पतोहिया चाय पानी कुल दियत रही, लेकिन तने में भूल करेन, हमरे लालच के नाते हमरे स्वार्थी होई गएन। अरे बेटवा, हमसे बहुत बड़ा भूल होई गई। हमार लंगड़ी पतोहिया नीक रही, भले भचक्का मार के चलत रही, लेकिन हम सबके सेवा सत्कार कुल करत रही, आदर भाव। कुछ नाई बोले, लेकिन आज तू मार दीस, हमें मारो तमाचा हुआ दीस। सही अम्मा, हमार कान भर भर के, भर भर के हमरे मेहरारू छोड़ा दिए है, और नाहीं हमरे मेहरारू कौनो कमी नाहीं रहत, ई छोड़ाए हमरे मेहरारू के। अरे बेटवा, तो का है, बहुत छुट्टी छुट्टा तोरो बा, जाओ कल आओ नैहर सो करे, नैहर में तो ही। अम्मा, हम तो कहते जाई उन लंगड़ी भचंगड़ी की विदाई करा लाई था। हाँ बेटवा, हाँ, जा विदाई करा ला दुल्हनिया, जा। सार जी नमस्ते। कैसा नमस्ते रे सार नहीं ते? कैसा नमस्ते? हमरे बहन के घर से निकाल दिहो ससुरऊ नहीं ते। अब का करे हमरे घरे? आए हन हम अपने मलकिन के लई जाए खरती। सार जी, हमसे बहुत बड़ा गलती होइगा, माफ कइ दो हमें। सार नहीं ते, जितना गहना गुरिया रहा हमरे बहन के चीज बिको, कुल छोड़ के धई लिहो। तेरे में गोड़े में का चोटाई गे रही। इतना बड़ा गलती और कहा तो गलती होइगा है? ए बहन, ये है, ला तो बंदूकिया दाग दिया का सार नहीं ते के, ले आ तो। मार भैया, कहीं बैठे बैठे से मारे कर, मार के कहीं गोड़वा कुल तूरी दिए। जैसे हमें ही सताता, तैसे ही सताओ भैया, मारो एका, मारो। ससुर नहीं तो तू हमरे बहन के मारे रहे हो। और का हुआ ने, हाँ? अरे भैया, ये हमरे दुख में नहीं बात, हमरे सुख में का होई ये? अपन ई शादी ब्याह दूसर कैली तब कही या हमें आने। अरे का करी, वो हमें छोड़ के भाग गई, बहुत खराब मेहरारू रही। हमसे जौन गलती बा, माफ कर दे, हमें अपनी गलती के एहसास है। कैसन गलती के एहसास रे, कैसन एहसास? मुसीबत में हमरे काम आते, तो हम माने ते हमार पति होखे। हम तोका भगवान की तरह पूजत रहन, समझे? तोरे महतारी के अपन महतारी तरह पूजत रहन। लेकिन तू, मने हमार गोड़ बिचक गवा, तो तू मारो हमार जिंदगी खराब कर दियो। अब हम ठीक हो गए, सही सलामत हन अपने नैहरे में, तो आए तू हमें आने, अपने स्वार्थ खातिर तू हमें आने। स्वार्थी पति, पता नहीं कहाँ से हमरे किस्मत में बैठा रहे।